जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके अवधी राष्ट्रीय समाचार में। आज के अवधी राष्ट्रीय समाचार कुछ यह प्रकार से बा। चीन ताइवान के क्षेत्र के पास 3 दिन के सैन्य अभ्यास की शुरुआत किहे बा। चीनी सेना के ईस्टर्न थिएटर कमांड कहेन है कि वह योजना के अनुसार ताइवान के उत्तर, दक्षिण और पूर्वी क्षेत्र में तत्परता के साथ गश्त करिहीं। बकौल ईस्टर्न थिएटर कमांड, ई अभियान चीन के राष्ट्रीय संप्रभुता और क्षेत्रीय अखंडता बिना बहुत जरूरी रहा। उत्तर प्रदेश पुलिस बयान देहे बा कि अखिल भारतीय हिंदू महासभा के कार्यकर्तन द्वारा आगरा में रामनवमी से पहिले एक गाय कटवाए गए और चार मुस्लिम जनन के खिलाफ झूठी एफआईआर लिखवाए गए रही। रंजिश के लेके झूठी एफआईआर लिखवावे के आरोप में पुलिस सात जने के तलाश करत बा। मामला में हिंदू महासभा के राष्ट्रीय प्रवक्ता संजय जाट मुख्य आरोपी हैं। पंजाब के मुख्यमंत्री भगवंत मान शनिवार के बतायन कि 2 मई से 15 जुलाई तक राज्य के कुल सरकारी दफ्तर सुबह 7:30 बजे से दोपहर 2 बजे तक खुलिहैं। वह कहेन ऐसे गर्मी के पीक लोड में 300, 350 मेगावाट तक बिजली की बचत होए। मान के अनुसार भारत में पहली बार बिजली बचावे बिना यह तरह के आइडिया लागू किहा जात बा। भाजपा महासचिव कैलाश विजयवर्गीय के एक वीडियो वायरल होत बा, जेमे वह कहत हा कि लड़किन इतना गंदा कपड़ा पहिन के निकरत ही कि उन्हें देवी के स्वरूप नाय मानत बनत, सुपड़खा लागत ही। हनुमान जयंती पे इंदौर में आयोजित एक कार्यक्रम में वह कहेन, नौजवानन के जब झूमत देखी थे तो मन कहत है पाँच सात थप्पड़ ही छींच मारी ताकि कुल नशा उतर जाए। जम्मू कश्मीर के रामबन जिला के बनिहाल इलाका में शनिवार के केंद्रीय कानून मंत्री किरण रिजिजू सड़क हादसा में बाल बाल बच गए। रिजिजू कार एक ट्रक से टकराए गए, उनके कार से बाहर निकले के वीडियो सामने आवत। घटना में केहू घायल होए खबर नाय बा। गौरतलब है, मंत्री रिजिजू 2 दिन के जम्मू कश्मीर दौरा पर गया हैं। दरभंगा, बिहार में शनिवार के गिट्टी से लदी एक मालगाड़ी तीन बोगी रेलवे ट्रैक से उतर गए, जैसे दरभंगा समस्तीपुर रेलखंड पर ट्रेनन के आवागमन बंद हो गया। दरभंगा स्टेशन के अधीक्षक मनोज कुमार के माना जाए तो ऐसे करीब आधा दर्जन ट्रेनन के परिचालन बाधित होता है। रेलवे के मुताबिक 150 ज्यादा कर्मचारी मालगाड़ी के निकाले के काम में जुटा है। दिल्ली कैपिटल्स के कप्तान डेविड वार्नर शनिवार के आईपीएल में सबसे तेज 6000 रन बनावे वाले बल्लेबाज बन गए। 36 साल के वार्नर राजस्थान रॉयल्स के खिलाफ मैच में ई उपलब्धि हासिल किहन और वही मुकाम तक पहुंचे बिना 165 पारी खेलन। एकरे पहले रिकॉर्ड रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु के बल्लेबाज विराट कोहली के नाम रहा, जे 188 पारी में 6000 के आंकड़ा छुए रहन। राजस्थान रॉयल्स शनिवार के दिल्ली कैपिटल्स के 57 रन से हराए दिहेस। आईपीएल 2023 में दिल्ली कैपिटल के तीसरी मैच में तीसरी हार है, जबकि राजस्थान रॉयल्स के तीसरे मैच में दूसरी जीत है और वह टूर्नामेंट के अंक तालिका में पहले स्थान पर पहुंच गया है। राजस्थान रॉयल्स बिना जॉस बटलर 51 गेंदम 79 रन और यशस्वी जायसवाल 31 गेंदम 60 रन बनाए। चेन्नई सुपर किंग्स शनिवार के आईपीएल 2023 में मुंबई इंडियंस के 7 विकेट से हराए दिस। मैच में चेन्नई सुपर किंग्स के डेब्यू करे वाले अजिंक्य रहाणे 27 गेंदम 61 रन बनाए। उनके पारी बदौलत चेन्नई सुपर किंग्स 18.1 ओवर में 158 रन के लक्ष्य हासिल कर लिस। आईपीएल 2023 में मुंबई इंडियंस की लगातार दूसरी हार है। आज के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से रहा। आपन अपनन के बेहद ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ अच्छी लाग हो तो ई बाइट अपने मित्रन से ज़रूर शेयर कर दें। जय राम।